ई का जानी कौने रावण के बिटिया बेटवा आए कि यहाँ हाथ फेंक देइहीं, बतावा ला। इन्हन माई लोग लैट्रिन ना बनवाइ लेती। हमरे खेत में लौकी भाँटा में ई माई लोग हगावत ही अपन बिटिया बेटवा। तनी बदमाश मेहरारू है ना, हम का बताई। चला माई लोग आज आवत है, बताई, घर आवत है तो बोरहान लइके आई है। तब लोग यहीं हमरे खेत में हगाई पकाई खाई जाएगी। इन्हन माई आए ना जानती कितना बढ़िया से हमें खेत की निराई गोड़ी कैसे अब। इतना बदमाश मेहरारू है ना, कहे के नहीं। अपने अपने खेते में जर से, अपने अपने खेते में चिकनकी बनी रही, अपने अपने खेते में अपन बिटिया बेटवा ना कहीं को कहीं। हमरे खेते में चढ़ाई पिए यहाँ गावे पकावे। रोन लोग आवत है बताई था। आवत तनी बोलत जा, तनी हरामी हन बदमाश नहीं ना, कहे के नहीं। बदमाश का तो नाटी बहचरी। तनी हरामी है, आवा यार। रड़ो लोग हमरे बिटिया बेटवा होता तोहरे भगाई पकाई माई लोग आओ। तब बदला ले आई। तनी हन बदमाश है, कहे ना चलब चलते और हम दे दे। हम चीन्हत है जौन बिटिया बेटवा, आगा चीन्हत है। चलता है तब बताई था। नानी लोग आओ, नानी। इतना मेकअप कई बैठी रही सरवा, तब वो घाम में जात करिया हो जाए। का बताई, मन का देखे शहनाज के फेशियल कराए ले। कहो हे माई, बड़ा शहनाज के फेशियल करावत हूँ। बिटिया बेटवा का हमार ऊसर बंजर है, हमार खेतवा जौन हगावे बदे पठवत हूँ। जबानी में अपनी लगाम लगाए बोलू। कैसन जबानी में लगाम रे? अरे बेटवा बिटिया है, हमरे जइहे ना है, मुँह कहाँ जाए? अरे देखे बाथरूम बनवाइला, हमरे कोहड़वा लौकिए भगाऊ। हग दिन लड़के रहन त का होई गए? कहो माई, कैसे निराव गोड़ अपन? कैसे अरे तोरा? का भाई बाटे, खाद दे दिए समझा। करे शरम ना लग, करे तोरे मगर क्यों जात तोका कैसन लागत? अरे राम रे राम, का हम लैट्रिन बनवाए ले बड़ी नगद की हो, चिकन की हो त। आदत है, माया मोह आवत दे रे, 2-4 लाख बनवाए ले लैट्रिन। तोहरा जर के धुआं फूट के बाटे, हम हाँ, दे फूट देई। के बाटे, ऐसे हमार लड़िकन हगिए जौन करबो कइलू। ऐसे हगाऊ बिताई? हाँ, हगाई। तो अगर हमहू लियाई तब हगाऊ वही में। हाँ, जा, हमार खेत ये बटबे ना कर, हमार हाँ, उसरा बाटे। तोरा दुआरवा लियाई के हगा। अरे, हगाई लू के सुबह करब हम तहार। आई जाऊँ ऐसे झगड़ा करे, मुँह बना। काहे ना झगड़ा करबै? तू लियाई जब हमरे खेतन चढ़ा चढ़ा हगावत कुतावत हो, हमें नीक लगबू तू। अरे, छोट बच्चा है ना, मैं कान जान के भेज रहे का? अरे बहिनी, तब अपन बाथरूम बनवाइ ला, अपन बच्चा अपने बाथरूम में हगावा मुतावा। हाँ, अब हमार ना अपना औकात बाटे बाथरूम में भर के का करी? तो का बिटिया में ना पैदा कइलू तब? काहे ना पैदा करी? का हो, कैसे इतना हल्ला कइले हो, कैसे किचकिच किच कइले हो? अरे बहिनी, देख दो, हमरे लौकी में, हमरे ओथा में नेनुआ मार हगाई पका छिड़कवाए दे हैं। तो का हुआ, लड़का है जल्दी से, कौन बुरा हो गया? भाई, सब लड़का, तोरे लड़की लड़का ना कैसे तो बड़ा पक्ष लेता हो इनका। हम पक्ष ना ले भाई, पद का बतियाई ना। अरे ना, हमरे बड़ी पद, बड़ी पद वाली होई गए हो। होई गए है ना। अगर तोहरन केहू जाए तो हमें कैसन लागे? कैसन लगी? जात ना। हमार तो पति मन, हम तो सोची ले सब जा खा हाँ, ले। माई जब बोए हो तू ना, तब पता चलता ही। फिर का, आज लैट्रिन वही हो गई। एक बात बताई? हाँ, बताओ। बुरा मत मानो। हाँ। अब इधर भगवान एको लड़के बच्चे इनके दिए ना, इनका जाने लड़के बच्चा का दर। वो तो सही कहलू है। लड़के बच्चा कदर ही है, बाकी दूसरे के भगावे पकावे, अपन नगद की बनी रहे। ऐसे भेज दीदी, तुम भी यहाँ से भेजू अपने के। गईते ना, हम तो छोड़ले रहे, जा कुल दरा बाथरूम में अपने ताला मार दे रानी। और का? ये अच्छा, ये बताओ पहले। आज तो बड़की लैट्रिन वाली हो गई। हाँ। जब लैट्रिन ना तो केकरे खेतवा में डब्बा लेके जात रहू, जब कौन में उतर के ऐसे करके आई रहलू तब? हमारे सब रेलवे लाइन के लगे जात रहा, समझू? हाँ, ले ले, केहू खेते में हमने ना जात रहे, आज बड़ी आई हो चिकन की बनाई। चिकन है, घुघुट काट तू सभी चिकन की भैया, हम ना जानू। हमने चिकन ना आइला। तोरे मते केहू के लड़का लड़की जाला, तो हमने कहले, "जो भैया, जो।" जो भैया, जो। और बहुत हमसे ज्यादा जिन बोलू, जानू कि नहीं? तो का कर लेबू? का कर लेबू? ऐसे हगाबू पकाबू दूसरे टाइम तू? हाँ, जइहे फुले का। काहे दुआरी खेत लेबू? दूरी ले खेत ना। एगो दुआरी के लेबू तो आदमी कूड़ा वो फेंके जगह जा, अपने खेत में ताला मार दे। हाँ, जा ताला मार कहो, दे। हे माई, केहू अपने खेत में ताला मारे से वहाँ ताला मार दे? दरवाजा लगवा दे, बड़ा का खूब लगवा के जब ताला मार दे, तो लड़के ना जाइए, और का? बोला तू ना तो निक नाय करत हूँ, जानू, सटर सटर जौन बात दोहरावत तो का तू कब हो का? कब मैं देखा नहीं पाए थे, लड़कियां भी ना आए झगड़ा करे। काहे ना बोला? हाँ। काहे ना बोला? चले जाओ, चाप दे, बब्बा, ये मर जाओ। अरे चाप के देखावा था। हाँ, दूध में ये पटा दे, घूमू चले अभी, पर ना फेंक दे तू। हाँ, चल, जब ठोकरवा पर ना, मुँहवा से परनमा निकल जाई। चल, भाई, अपने आदमी फोन करब ना, अपने आदमी फोन कर, कह दे, मोबाइल लगे पौरान है हमारे। हाँ, जौन तार आदमी करिए, देख ले, उखाड़ लेंगे। कुछ तो उखाड़ ले लो, कुछ और तो बाकी है। अइहे ना, त ऐसा जबरदस्ती बतियावत है नानी मरी। उ तो चक्कर में तू सबे जबरदस्ती बतियावत हो, हम जबरदस्ती बतियावत हो। दुआरे चढ़ के चली जाओ। आके ना टक, टक, बड़े तो रही भाई हो। काहे ना भर रही? ना जा। अरे झगड़ा हो रहा है, बोले, जहाँ सुना तहाँ झगड़ा कराला। अरे राम रे। केहू से पटत ना है, पूरा गाँव देश में गरिया। हाँ, माई लोग, तू बड़ी नगा दिखाऊ ना। अपन जेठनिया कितना के गई के बुराई बतियावला, तोर जेठनिया तो खुद गरियावला। तो ऐसे करता वैसे चाल। तोरा जेठनिया तोरा ससुर तुम्हार गरियावत। हाँ, यार, देख, हमने जेठान देवरन के प्यार देख। पिंकिया, पिंकिया रोज जाए आंटी के खेते में कुल्ला कई काई। हाँ, जा। हाँ, माई। सब्जिया के पेड़वा पर हम तक जा, सब्जिया के पेड़वा पर करके आओ। कौन जाए? जैसन छहर बहादुर दुनिया में हेरे न मिली। चल, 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 जा यहाँ से। बुढ़ा गइलू, जैसे कि ना तो मुँहे पे झाई पड़ गए, हेतर का टिकुली लगा लेली, हेरे लिपस्टिक लगा लेलू, लवंडी बनत हो, 16 साल का लवंडी है। अरे माई लोग, जैसे हमका कहा था वैसे तोहरा से भी खोई जाए। हमने ऐसे रह, ऐसे। देखत बना, चला रानी लोग, अब एगो अगर हमरे खेतवा में ना तो लतियाओ। जा, तोहरे खेतवा में का है, जान मारी? तोरे खेतवा में ताके ना आई। अब या तोहर बिटिया बेटवा जावे ना, तो चौंक के मार ना बाबा। हाँ, बेटा, बिटिया कुछ होई ना तो पटका भूमूच दे धर के फेंक देबू। ऊ का जानी बाजी ठंड कैसे बिटिया बेटवा। अरे बहिनी, देखा तो खाए खाए मोटरान गदरान चली आवत बाटे। तो का करबू? पता न का अंदर में, अंदर में खात बाटे। कौन टेंशन? आदमी कमात हुआ, ई बहेला मजी टहरत हुआ, लीला तो मार संझा सवेरे, इतना इतना आटा साना लड़ाई मोरी। बतावा, दू ठो लड़के गए, तनी से हग मुद देन तो आए हैं जो रहना, लाइक शर्म आवे चाहिए कि जाए दे, लड़के बच्चा है, का होई है? ओकर मुंहवा ना खौआला, झगड़ा करब दे, ना कुछ पावला तो पास पड़ल तो कौनो राह लेके चल देला। चला बहिनी, हम जाते हैं, हमारे ए नाग भी ना खाना पीना देवल है। चला ठीक बाटे, जा दीदी। जाए दे, अच्छा करम के भाग दी है ना। बढ़िया है।